8 बज गए, अबहिन तक केहू जनी एक कप चहियो लाइके नाई दिहिन। अब्बे कुछ देर में खाहू के टाइम होइ जाई, चहिया चहिए रहि जाई। अब इहे देख लो बहिनी, कब से बैठ के अगोरत है कि अब चहिया लाइके दे जइहें, अब चहिया लाइके दे जइहें। अरे केहू जनी देवे के नमुए नाई लेत हइन। अब्बे इहे कुछ कहित है, सब केहू कहिहें, बहिनी ससुइये खराब है, जब देखो हरदम पतोहियन के बोलते रहत है। अब पतोहिये काव करत हिन, ओका केहू देखे नाई जात बा, सब ससुइये में कमी निकरिहें। इहे सब केहू कहिहें, बुढ़िया बड़ी खचड़ी बा, बढ़िया झांस बा, अब कंटाइन तो एक नंबर के बा। मुँह पे केहू नाई कही, लेकिन पीठ पीछे सब केहू कहिहें। कहाँ गए रे कुलिन? बड़की, ए बड़की, छोटकी, अरे कौनो बोलाए बा बोलतौ नाई हैं। अब इहे देख लो बहिनी, चहिया तो दूर रहे, लागत बा आज खाना पीना हमें कुछ नाई खाए के मिली। का होइ गए अम्मा, का होइ गए? केस तू इतनी गुसान है? गुसाइब नाई तो और का करी? अब्बे खाए के टाइम होइ जाई, अबहिन तक हमें एक ठो चहियो नाई केहू जनी देत गयू। अब हमार अगोरे के काम बा कि यहाँ बैठ के हम अगोरी कि कब हमें चहिया मिली पिए के, कब हमें चहिया मिली पिए के। आ केहू पुछंतर हइये ना बा, हमें चहिया कहाँ मिली पिए के? जाए दो अम्मा, गुस्साओ ना, आपन गुस्सा थूक दे। अरे परिवार में देर सबेर लागे रहत है। काव ना गुसाई दुलहिन, काव ना गुसाई। तोरे लोग का सहुरवा देखत देखत एकदम हम पक गए। अब यहाँ हमार रहे के एकदम मने नहीं करता है। यह हमार मन कहत है कि घर परिवार छोड़ के कहीं चली जाई। अरे हमार अम्मा हो, ई काव कहत हो, घरा छोड़ के चली जइबू? अरे अगर तू घरा छोड़ के चली जइबू तो हम कैसे रहबी यहाँ? तू कहीं नहीं जइबू, तू यहीं रहबू। रहाय दे दुलहिन, रहाय दे, हमें वतना फुसलावे के, कुल जानित है। अम्मा तनी हमार बतिया तो सुनो, हमार मुड़वा बड़ी जोर जोर के टनकत रहा है, यही मारे जाके तनी सोई गए। खाली आजे ना तुम्हें चहिया देवे में देरी भय है, और तो कहियो नाय होता है। अब यह कुल तो हमरे घर में होइबे करी, तनी से मूड़ पिराई जाके सोई जेबू, तो जा सोई जाओ, का करे आई हुए? कहियो हमहू पतोह रहे है, आज सास बने है। जब पतोह रहे, अपने सास ससुर का खाना पीना, चाह पानी बिना दिहे मजाल है तनको जाए कोठंग जाई हम। केतनो तबीयतिया हमार खराब रहा, वही हालत में कमुआ करत रहे, लेकिन सास ससुर के तनको भनक नाय हो देत रहे कि हमार तबीयत खराब बा। अब तोहरे लोग है, तनी छिकियो आ जाए, जाए के सोई जेबू। अब तुही लोग से तो हमें सिखही के पड़ी, ई पतोह लोग के कैसे घर परिवार में रहे के चाही। जाए दो अम्मा, गुस्साओ ना, मुड़वा पिरात रहा, यही लिए ना सोई गए रहे है। जात ही तोहरे लिए चहिया बना के लाके तुम्हें दे देते ही। अगर देरी से चहिया बना के लायू, तो उठा के बहाय देऊ। तू छोटकी के नकल करत है। अरे छोटकी तो एकदम बिगड़ैल है। अगर ओकर तबीयतिया नहियो खराब रही, तबो बहाना बना के सोई जाई, कही हमार तबीयत खराब बा। नाही अम्मा, ना कहियो हम नकल किहे और ना केहू देख के नकल करीब। छोटकी में कह हम ना है, चाहे छोटकी तुम्हें दाना पानी पूछे चाहे ना पूछे, हम तो हई ना। जब तक तू जीबू तब तक हम तुम्हें दाना पानी, सेवा सत्कार, कपड़ा लत्ता, तोहार देह मुंह सब कुछ हम करीब। तू अपने कहिबू कि हमार बड़की पतोह कैसन है और छोटकी पतोह कैसन है। तब जाओ, का खड़ी है? कब चहिया बनैबे, कब खनवा बनैबे? जात हई अम्मा, जात हई, यहीं बैठी रहू, कहीं जाई वही ना। तुरंते जाइब, तुरंते बना के लेके आइब चहिया। जाई पहिले जल्दी से चहिया बना के अम्मा के दे आई, तब ओकरे बाद खनवा बनावे बैठी। उमर होए गवा, अब जल्दी भूख पियास बर्दाश्त ना होता, यही मारे गुस्साथिन, नहीं तो गुस्साए वाली ना है। का करी, हमार मुड़वा इतनी जोर जोर के टनकत रहा है, यही मारे जाए तनी उठंगे, नहीं तो हम सोए वाली ना रहे। अरे मोरी माई रे माई, ई देखो छछुनरिया का, ई तो एकदम बज्र फुहरिए बा। सबेरवा रसोईवा में झाड़ू बहारू कइके चूल्हिया में से राखी निकारे, चूल्हिया पोत ओत के बढ़िया के चली गए तनी ओठंगे, काहे के हमार मूड़ पिरात रहा है। सोचे तनी से ओठंग जाई तो हमार मुड़वा ठीक हो जाई, वही लागे उठ के खानवा वानवा बनाई देब। लेकिन ई छछुनरिया के देखो, देखिस चूल्हिया चिक्कन बा, लीपा पोता बा, लब से अपन खनवा बनाए के कुल समनवा यहर बा छितरा के चली गए। ऐसे इहो नहीं बना कि आपन खनवा बनाए लिए ही तो ला चूल्हिया में से रखिया निकाल के चूल्हिया पोत ओत देई, झाड़ू बहारू कइ देई, चिक्कन होइ जाए, वैसे छितरा के चली गए। अब बताओ, बूढ़ा हइन पुजारिन, अब यही जूठ चूल्हिया पे खनवा बनाए के बूढ़ा के देई, कहीं उल्टी पुल्टी करे लगिहें तब का होई? अब्बे लगिहें हमें गरियावे, काहे कि छोटकी के तो कुछ बोलिहें ना, उ तो उते भरे में अलग होइ गवा। चलत हई आज छोटकी से बढ़िया से फरियाए लेत हई, आ ओसे कहिब, अगर तय पहिले खनवा बनइबे, तब तो झाड़ू बहारू कइके चूल्हिया चिक्कन मुक्कन कइके पोत ओत देबे, और नाही तो खनवा पहिले हम बनाए लेई, तब ओकरे बाद उ बनाई। बताओ, ई कौन आदत है? देखिस चूल्हिया चिक्कन मुक्कन बा, लिपा पोता बा, लब से खनवा बनाए, वैसे छोड़ छाड़ के चली गए। यही जूठ चूल्हिया पर हम बूढ़ा खाना बनाए खियाइब? यही लागे माई से जात है पूछे। आई गए आन्हिया बुताई गए दियना, मुस बेलनवा लई गए ना, मुस बेलनवा लई गए ना, हमरी ननदी हे रानी, मुस बेलनवा लई गए ना, हमरी ननदी हे रानी, मुस बेलनवा लई गए ना। सास हेरे अढ़ई, बुढ़ऊ हेरे गढ़ई, मोर बलमुआ हेरे ना, मोर बलमुआ हेरे ना, ओही ऊखिया रहरिया मोर बलमुआ हेरे ना, ओही ऊखिया रहरिया मोर बलमुआ हेरे ना। का रे ए छोटकी, छोटकी, कैसन तू मिजाज गरम कइके बतियात हउ जिज्जी? मिजाज गरम कइके ना कहिब तो और कैसे कहिब? पहिले तनी त ई बताओ, सबेरे उठ के झाड़ू बहारू हम किहे, चूल्हा सैंते पोते हम, चिक्कन मुक्कन हम किहे, और तै दन्न से जाए के चूल्हिया पर खनवा बनाए के, अब ऐसे छितराए के छोड़ छाड़ के चली आए। हो तोसे नाय बना कि लाओ झाड़ू बहारू कइके चूल्हिया उल्हिया हम पोतो देई। तै जानबे करत है कि बूढ़ा पुजारिन हईन, अब वही जूठ चूल्हिया पर खनवा बनाए के हम बूढ़ा कैसे खियाइब? वाह, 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 कलिहा जब हम चूल्हिया सैंते पोते चिक्कन मुक्कन कइके रखे रहे, त तू जाके दन से खनवा नाय बनाए लिहू। अब ऐसे छोड़ छाड़ के चली आयु, तुहू झाड़ू बहारू लगाए रहू है। कुल तो छितरान पड़ा रहा उहाँ। अच्छा, तो वही के तै आज बदला लिए है, यही मारे पहिले खनवा बनाए लिए। का बदला लिए है? हमरे भूख लाग रहा, जाए खनवा बनाए के लब से खाए लिए। तू तो जाए के सोए गए रहू, का तुहे बैठ के अगोरी कि जिज्जी कब उठिए, कब खनवा आपन बनइहे, तब ओकरे बाद हम खनवा बनाइब? मुड़वा टनकत रहा, यही मारे जाए के सोए गए रहे। कौनो हमरे शौक ना लाग रहा सोए के। चल ठीक बात है, पहिले खनवा बनाए लिए, कौनो बात ना है। कम से कम वहाँ राखी ओखी उठाए के झाड़ू बहारू कइके चिक्कन मुक्कन कइ दिए होते, ताकि उठ के हम खनवा बनाए लेइत। तै मारे है उहाँ छिच्छी लेदर कइके कुल धइ दिए है, देखे में केतना भिनखावन लागत बा। अब वही में कैसे हम खनवा बनाइब? अगर बूढ़ा नाय देखत है तो का हम जूठ कूठ चूल्हा पर खाना बनाए के बूढ़ा खियाई देई? तब ओहमे हम का कह सकित है? नाही, नाही, तू कुछ नाय कह सकतू। अब का करे लायक हइये है? खाली खाए सीखे है, पटीदारी करे सीखे है, एकरे अलावा उ तोहरे कुछ अइबे नाय करता है। देखो जिज्जी, कौनो तू चौधराइन ना है कि तुहें बैठ के अगोरी कि जिज्जी सोए के उठिए तब खाना आपन बनइहे, तब ओकरे बाद आपन खाना हम बनाइब। हमरे भूखिया लाग रहा, चूल्हिया खाली रहा, त आपन खनवा बनाए खाए लिए। कैसन त हमसे टर्राए के बोलत है रे, छोट है, छोटे के नहीं बन के रहो। तो और कैसे बोली, तू वही लायक बटबे किहू। अ तै कौने लायक है? काल के लवंडी चली आहू हमार सास बने। जब से बियहवा कइके आए है, कहियो बूढ़ा के दाना पानी पूछियो है? तू का करे बाटियो? तू बूढ़ा के दाना पानी पूछत है तो? उ तो हम पूछते है। का हमार अकेले के सास हईन, तोर सास ना हईन? नाही, हमार ना हईन। तो का खाली हिस्सोए लेवे खातिर सास हईन? उ तो हम लेबे करीब, जहाँ जहाँ हमार हिस्सा रही आधे आध लेब। घरा में कुल चीजिया में तो हिस्सा बटौते है, कम से कम चूल्हिया तो छोड़ दे, चूल्हिया अम्मा बनाए हईन। तोका इतना अगर बनवे खाए के शौक बा, तो काहे न एक ठो अलगे से चूल्हिया बनाए लेते, वही पर अपन बने खाए। काहे अलगे चूल्हिया बनावे जाई? कुल चीजिया तो अम्मा क है, ओही में हमार हिस्सा बा, आधा हिस्सा बटावत है, तो चूल्हिया अम्मा क है, तो ओमे आधा हिस्सा हमार नहीं रही। एक एली अब तू बनेबू, एक एली अब हम बनाइब। अलगे से चूल्ही बनावे ना जाइब हम, वही पर खनवा बनाइब। अच्छा, तो बूढ़ा के चूल्ही में तोहरो हिस्सा बा, लेकिन बूढ़ा तोहरे हिस्सा में ना है। अपना अकेले बनाए खाए लेबू, बूढ़ा कहियो दाना पानी पूछत ही? चलत है बूढ़ा से तोहर कुल करतूत बतावत है। चलो हमहू चलत है, तू अकेले में काहे जइबू? लागत बा चहिया वहिया पिए के नाय मिली। कब से चहिया बनावे गए बा, अबहिन तक लाग देबे ना किस। का रे ए बड़की, बड़की, अरे चहिया बनाए के हम्मे देबे कि नाही रे? कैसन तोहने दूनो मिली आपन आपन नाक भौंआ सिकोड़ के आहे रे? चहिया बनावे के कहे रहे ना, चहिया बनाए के लाके हमें दिहे। चहिया का, तुहें तो आज खानो नाय मिली खाए के। ऊ काहे के? इहे छोटकी से पूछो काहे के, जाए चूल्हिया देखबू ना, घिनाए के भाग जइबू। वहीं खड़ी होई के उल्टी करे लगबू। तू तो जनबे करत हू, तोहरे लिए खनवा फरचोइस बनाई थे। आ ई छोटकी का किहिस, ताक तुक देखी चूल्हिया खाली बा, चिक्कन मुक्कन बटबे किहा, आपन खनवा बनाए के जैसे हग मूत के चली आए। अब वही चूल्हिया तुहें खनवा बनाए के हम देब, तू खनवा खइबू? का रे छोटकी, तोका पहिले के खनवा बनावे कहिस है? जानत है हमार बड़की पतोहिया कितना फरचोई से खाना बनाए के हमें खियावत है। अब तो पहिले बनाए दिए, चूल्हा जूठ मिठार कइ दिए, हग मूत के चली आए। जब देखो तब बड़की पतोहिया, जब देखो तब बड़की पतोहिया। अरे सुनत सुनत तो हमार कान पक गए। तोहार बड़की पतोहिया जाए चदरा तान के सोए गई, तो का हम बैठ के अगोरिब? उ महारानी कब उठे, कब खाना बनावे, तब हम आपन खाना बनाए खाइब? इहे देख लेव अम्मा, देख लेव, तोहरे मुँहे पे कैसन कहत बा, अवारे उनते केतना कहत है, उ तो भगवाने जाने। छोटकी से इहे एतना हम कहे, का रे छोटकी, चूल्हिया जूठ मिठार कइ दिहे, अब यही जूठ चूल्हिया कैसे खनवा बनाए के हम अम्मा खियाइब? तब का कहत है जानत है अम्मा? कहत है बुढ़िया चाहे खाए चाहे भूखे रहि जाए, हमसे ओसे का मतलब है, हमार पेटवा भर गए ना। केतनी झूठ बोलत है जिज्जी, ऐसे हम कहाँ कहे है? तै ऐसे ही कहे होबे, हमरे विश्वास होत बा। जब तै कूद के पहिले खनवा बनाए लिए, तो कह ना सकते तै। तनी पिछवा देखो, झगड़ा लगाए के मजा लेत हैं, दतवा चियार के कैसन खड़ी हैं। कहाँ दतवा चियार के खड़ी बा? खाली झगड़ा लगावे सीखे है उ। जब से डोली से उतरी है, कहियो हम्मे एक गिलास पानी दिहु है? बड़की जब करतो बा, तो ओकरे पीछे पड़त हिउ। ज्यादा उबिवाई देबू हम्मे ना, आई रोज के कचाहिन देखत देखत हम थक जाइब, त तोहरे लोग को खदेड़ देब नैहरे। हमहीं न बनवे खाए लायक बाटी, जब तोहरे लोग के भतार बहिरे से अइहें, तब आवत जाइब नैहरे से। छोट होए के आ रहे हमसे टर्राए, अम्मा से डांट खियाए दिए ना, अब जिंदगी में कहियो हमरे पीछे ना लगिहें। निकल गए कुलेन के हैं कड़ई। यहाँ एक सबेरे काम करत करत हम थक जात हई। अब बूढ़ा के देखो, खिचड़ी जाई, आजे जाए चाही उनके बिटिया के यहाँ खिचड़िया, दुई दिन बाद जाए से नाहीं चली। मार एक सबेरे से बूढ़ा हाय फाय लगाए हन खिचड़िया खातिर, जाई तो आजे जाई। हमरे लोग के नैहरवा से एक महीना पहले खिचड़िया आए गए, इनकी नाई ना कि आज खिचड़ी जाई तो मार हाय फाय लगाए बाटिन। बताओ, बूढ़ा के बिटिया के यहाँ खिचड़िया जाई, ओमे केतना खर्चा लागी, बूढ़ा के समझ में ना आवत बा। 1000 रुपया तो खाली सड़िए जाई, चिउरा जाई, गट्टा जाई, गुड़ जाई, भेली जाई, चाउर जाई, आलू जाई, कुल तो जाई। ई कुल में का कम खर्चा लागत है? बूढ़ा के बिटिया अधेड़ होई गई, लेकिन तबो खिचड़िया जात है। बूढ़ा सोचत ही, जब तक हई तब तक उठाए उठाए कुल अपने बिटिया के दे देई, हमरे ना रे भौजइये देइहें कि ना देइहें, का मालूम। का रे मझिलकी, मझिलकी, अरे कहाँ गए रे? तोन्हन के तनको शर्मो नाय लागत कि हम बड़ी जेठान होए के खाना पीना बनाई और तोन्ने बैठ के खाली खात जाओ। चूल्हा चौका अलगावे में हमें पाँचों मिनट ना लागी, इतना जान रखे।